हे ललका, दखिनहा, तनी हियाँ आवा त, काम बा हो। अरे का हो बड़की जीजी, का बोलावत हौ? बड़ी खुश नजर आवत हौ। हाँ हो जीजी, आज राज के बात बताई ढरा, कवन बात बा? अरे बुरबक, कौनो बात थोड़ी बाटे। चले के बाटे झिनकुआ खैती लड़की देखे, शादी तय करे क है। आ जानत हौ लगन लगन चलत बा, कई दिया छुट्टी मिले। हाँ, ठू बरदेखुआ आए रहे, तो कहिन आए लड़किया देखि जाए, तो वह कहत हई कि चली लड़किया देखि आवा जाए, हमहू तीनों जनी, आ झिनकुआ लिहा चला जाए। ओकरे बाद जब पसंद होई जाई, तब जब सगाई उगाई करे क होई, तब अंगूठी उंगूठी पहिरावे क होई, तब और गाँव गढ़ी महिया कहि दिया, का करबै, कही पता नहीं पसंद आवत ही है कि ना आवत है। सही कहियो जीजी, वैसे आजकल के लड़की हाले लड़किन का पसंद नाई करते, पता नाई काहे। अब पता नहीं गोरहर बिया कि करिया बा, अगर गोरहर होई तब तो जान लो झिनकुआ पसंद करी, करिया होई तब ना करी। तो एक काम करो जीजी ना, तू तैयार हो जाओ, तातिक हमहू जाई तैयार वैयार हो आई, तब वही लागे निकरी। हाँ जीजी, सही कहा थी ललका जीजी। अच्छा एक बात बताओ, कैसे चलबू? बइकिया से चलबू कि गाड़ी वाड़ी बनाए हौ? आई भागा बहिनी, इतना पैसा कहाँ बा गाड़ी वाड़ी बनावे का? अब जब सगाई करे क होई तब गाड़ी बनाइब, और चला का नहीं ऑटो ऑटो कई के और निकल चला जाए। किया जाए हुआँ गाड़ी बनावे बाइक से, तो बाइक पे तीन मनई अमावे ना करबू। ऐसे नहीं चला कहूँ ऑटो पकड़ लिया जा, यहीं दुआरी सामने उतरी जावा जाई। कहीं के अलावा कह देब कि मने दू जने लाइके छोड़ी गए रहे, और का। अरे दादा, ई तो मोटकी बड़ी कंजूसी बाटे दादा, 2000 की गाड़ी नाई बनाए पावत ही, बेइज्जती करावे लेके जइहैं। हाँ नहीं तो जीजी हो, ऑटो से जावा जाई तो का कहिहैं लड़की के घर वाले, या कहिहैं हो देखो आजिन से ती ऑटो से आई हैं, तो हमरे बिटिया से बियाहवा कर लिहैं, तब तक कहा ना बाइकिए से भेज दी हैं। नाई जीजी, चरपहिया बनाओ, ऑटो से नाई ठिकाई। तनिका रुतबा बनाई चलो, दबदबा कि हाँ हो अमीर पार्टी हैं। अब ये ऐसा ऑटो पाटो से चली जाबू तो सब का ऐरू गैरू तो समझे लगिहैं। हाँ रे दखिनहिया, इहो बात तो सही कहे। अच्छा चलो, लाओ सुखिया का गड़िया कहि दिया थे, वही बढ़िया लिहा चले। अब का नाम है अपन लइ लिहे पेट्रोल के दमवा, बस पैसा नाई दिया बा, खाली पेट्रोल का दाम दइ दिया। अच्छा जाओ दोनों जनी हाली से तीनों तैयार होई के आवो, आ झिनको से कहि दिया का नाम है तैयार होई जाए नहाए धोए के। ठीक है जीजी, तो हमरे सब जावा जात है। ए झिनकुआ, झिनकुआ, झिनकुआ रे, कहाँ है? आ जल्दी से हियाँ। ताते अम्मा, तू ते है अम्मा, तो मैं तात ले बुलाए हैं। तू ये दिया था, थैती बुलाए ना, वो का करे खैती बुलाए ना। जल्दी से तैयार हो जाओ, लड़की वाले आए रहे, तो बस देखुआ दिया है, तो चले के बाद दुल्हन दिया है। जल्दी से जा, नहा धो के तैयार हो जा फटाक से, और टाइम ना लगायो, हम सुखे गाड़ी बोलवाई थी। ठीक है अम्मा, ठीक है, तू जाओ नहाओ, हम जाई तो तैयार होई थे। अरे भैया, हमरो बियाह होई जाई हो, तोले तब हमें दोनों ललुआ ललुआ कहत रहे हो ना, अब मजा आई। हमरो बियाह होई दी, हमरो मेहररुआ आई, तो हम ओकर हाथ गोड़ दबाइब, ओकर कपड़ा फींचब, ओकर खाना खवाइब, ओकर कना सेव चाट दियब, हाँ, खनो खवाई दियब, आ मुड़वो में दियब, जौन जौन काम कही हमार मेहररुआ हम कुल कइ दियब। तोले तब हमार बहुत मजा लेत रहे हो ना, तब देते हो हमार मेहररुआ मत इतना मुहाई। अब आज से मुँह ना ललुआ लाभ, हम दाबे तुरंते ललकिया पसंद कइ लेब, ताई नीत लई, ताई ना नीत लई, तमते तम हमार मेहररुआ तो बन के आई। झिनकुआ, ए झिनकुआ, तैयार भे, हियाँ आओ जल्दी से। तहार तो जून नाई हुआ था। ई ललकी दखिनहिया भतार काटी लोग अबहीं नाई आई हो, देखा। इनके लोग से पीछे हम गए, तैयार होइ गए, इनके सब अबहीं देखाए नाई परी। और सुखियो भैया नाई आए, अब बताई थी है। बड़की जीजी, देखा नीक लागित बाटे, वहाँ के हमारी इज्जत तो नाई करी। हाँ भतार काटा, तू ही कौन सब देखी, तू ही पसंद करी, काहे कि ना, तहरे बियाह हुए जात बाटे। भतार काटा नहीं कहे, नीक लागत ही जवन लागत ही। हाँ भौजी, बस आई गए, ज्यादा टाइम नाई लागी, तैयार ही हूँ ना? अरे हम कब से तैयार बैठी हन भैया, कितना टाइम लगइबो तू? तो भौजी, ये नाश्ता करे लाग रहन, तब कहन दुई कवर खाई लियाई, तब आई, पता नहीं हुआँ भोजन पानी मिलत है कि नाई मिलत है। अच्छा ठीक बा, जल्दी आओ। अम्मा दिए तुम नीत ला दी थे, अब तो मैं दुल्हनिया पसंद कइली ना। अरे दहिजरी पुताऊ, वहाँ बोलेउ ना, चुपाई मार बैठा रहो, जब कुछ सवाल ववाल करिहैं तो हाँ हूँ कहि दियो बस। कुछ बोले वोले ना कि का ना है, वहाँ चपर चपर बोले लागी। नाई कहिहैं लड़कवा गूंग बाटे और बियाहवे ना हुई। चुपाई मारे रहबो, हाँ हूँ कहि दियाबो, हम बातचीत कइ लियाबे। तब तय तमाम होइ जाई, बियाह होइ जाई, तब जवन करे के होई कइ लिहैं। हाँ झिनकू, कुछ बोले ना हुआँ, हमरे सब बतुआई लिया जाई। और तुमसे कुछ बूझिहैं तो का ना है, हाँ हूँ कइ लियो और उनसे हमरे निपट लिया जाई। आज मैं तो ललकी देखने जाता, अमेली बिता दी होगी दोस्तों, अमेली बिता दी होगी दोस्तों। मेरी बीबी आएगी, उसका कपड़ा धोऊंगा, उसको खाना खिलाऊंगा, उसको चाय बनाऊंगा, अभी मैं मेहररुआ रह जाऊंगा। अरे यार झिनकुआ, बैठ जा, काहे खड़ा है रे? ना ताता, आज हम बैठम ना, आज हम बहुत कुती हन, हमार बियाह तय हुए जात, हमार अम्मा हमार बियाह करवावे जाती, तो तुम्हें का लागत हम बैठब? हम बैठम ना। दहिजरी पुताऊ इतना खुश है बियाह से कि बैठबे ना करिहैं। आ ना बैठा, चलो हम का करे खाए। लेकिन भौजी, झिनकुआ के लई जात हऊ, अब कहूँ वहाँ बोल दियई तो बेइज्जती ना होइ जाई, सदिया तो तैये ना हुई, कैंसिल होइ जाई। आ चुपाई मारा भैया, अबकी सदिया कैंसिल ना होए दियब। यही मारा झिनकुआ से कहेन कि कुछ बोले ना। अबकी शादी हम करवाए के रहब, तीन चार शादी कैंसिल होइ चुका है, अब अबकी ना कैंसिल होइ पाई। जाइत ही, बातचीत करबै, और झिनकुआ से कह देब चुपाई मारे रहो, और जब बियाह होइ जाई तब देखा जाई। चला ठीक बा भौजी, जैसे तू सोचो। ना ना अम्मा, अब ती हम ना बोलब, ताए दोनों दाई। अम्मा हो, अम्मा तबे ललुआ ललुआ कहत है, हम ललुआ ना हन, हमें बियाह करे के, हम बियाह कर लेबे तो हमहू कहबे कि शादी तू दा हन, समझो? अच्छा हे जीजी, चलो गड़िया में तनिका दूरिया बाटे ना, तो तनिका गीते गौनई गावत चला जा, थोड़े अच्छा लागे, मन लागे। कवन गीत गावे जीजी? हे जीजी, तनिका एक ठो बिहावतिये गाई दियो। चला ठीक बा, तनिका मन कहत बा तो गाई दियत है। सँवरा ही राम गोर भैया लछमन, ठाड़ी बनिनिया दुकान हो। कि लियाबउ रामा खयरा सुपरिया, कि रे मगहिया के पान हो। कि रे मगहिया के पान हो। नाहीं लियाबउ बनिन मैं खयरा सुपरिया, नाहीं मगहिया के पान हो। हम लियाबै बनिन हो सुबह हम लियाबै बनिन सेनुर, सेनुर कैसी गरवा, सीता बियाहन जाब हो। पढ़ला पंडितवा ताहिए भैया लछमन, पोथिया के करउ विचार हो। काऊ मैं पोथिया विचारू भैया। बियाहन लौटी घर जाबउ, तोहका लिखाए बनवास हो। त भैया बहिनी लोग, आप लोग गाना सुन लियो। अभी पार्ट यहीं खतम होत है, दूसरे पार्ट में ये झिनकू का सगाई और शादी कुल देखाई जाई। त आप सब वीडियो ये वाला पूरा देखियो, दूसर पार्ट काल आई, अब काल देखियो। आ चैनल के नाम SY cartoon है, आप सब सब्सक्राइब कर लियो। हाँ, वीडियो का लाइक कर दियो, जेरा कही तो शेयर कर दियो। आ मोटका जीजी के तरफ से आपका हार्दिक शुभकामना। हमरे बेटा के बियाह कहीं होइ जात है, आशीर्वाद दियो कि हमरे बेटा के बियाह होइ जाए। तीन बार उसट भवा है। आ चैनल के सब्सक्राइब कर लियो जरूर भैया बहिनी लोग। आ चैनल के नाम SY cartoon है। बहुत मेहनत करा जात है हमरे सब, लेकिन तोहरे सब साथ ही नहीं देते हो। ए भैया, ए भैया, चैनलवा सब्सक्राइब कर लियो ना, कर लियो, ये तो हम और अच्छा अच्छा वीडियो बनाए तो इनके मनोरंजन करती।